देखा समधिन, तुम्हार बिटिया हमका पसंद आई है, त सगुन के तौर पर यहाँ यह साड़ी देइत है। समधिन, हमहू कहिया तुम्हार बेटवा पसंद आवा। आउ कौनो समधिन लेनी देनी के जौन बात हुए भाई, पक्की पोढ़ी कई लिया जाओ। हाँ ले बिटिया, यह सगुन के तौर पर यहाँ यह साड़ी पकड़ाओ, आउ यही के अंदर जौन है कि 101 रुपया धरे। धन्यवाद सासू मम्मी जी। हाँ, तो समधिन, अब अम्मी ने मुद्दे पे आवा जाए भाई, जौन है लेनी देनी के बात कही कई लीन जाए फिर। हाँ, हाँ, काहे नहीं समधिन भाई, आजकल बिना लेने देने कुछ होत है, जौन हुआ खुल के बताओ। समधिन देखा, हम चाहित है कि हमार अकेले बेटवा, हमारे देवरान के बेटवा का बियाह भवा, त कौनो कसर नहीं छोड़िन वही के जौन है समधी होरी, त वही तना अपन तुमहू मान सम्मान हमारो बनाए लियो। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं भाई, यही लिए तो अतना अच्छे घरन में रिश्ता कई रहेन अपने बिटिया कइहाँ, बताई दियो, फिर भी का अपने हिसाब से तो हम कमी न छोड़ब, लेकिन अउ कुछ जौन हुए अपन तुम्हें हियाँ इम्पोर्टेंट सामान हुए बताई दियो। अरे समधिन का बताई, आजकल जौन नॉर्मल सामान चल रही, फ्रिज, फ्रिज, कूलर, पंखा, वॉशिंग मशीन, टीवी, ई तो द्याबे करिहो। और डबल बेड रही, बॉक्स वाला, गोदरेज अलमारी अच्छी से अच्छी दिहो, थोड़ा जौन है कि ताकि चले खूब दिन तक। हम अकेले बेटवा आखिर बई परा कि इन्हन के आ रहा कौन हम ले लिया बाई, इन्हन का तो सब बई परा का है। दुई पहिया के बाइक दई दिहो, लेकिन 2 लाख तक कई दिहो। आखिर तुम्हारी बिटिया बैठ के अइहें जइहें का हुआ कौनो हम थोड़े बुढ़ापी बियार बैठ के उबे जाबे। दादा रे दादा, हम तो 1 लाख वाली दुई पहिया का बाइक देवार रहनी, तो 2 लाख वाली का डिमांड कर दिहिनी। कुछ ज्यादा नहीं आसमान का चढ़ी जाती। ठीक है समधिनी, बाकी और अपनी इच्छा अनुसार जौन द्या हो तौन तो द्याबे करिहो। बाकी पचहन वचहन में यहाँ आजकल जौन चल रहा अपन खखरा वखरा अपन न दिहो, बड़े बड़े भगवाना दई दिहो, जौन अपन शादी ब्याह में खाना बनावे में काम आवे। बाकी जौन है कि जतने बराती अइहें, सारे बरातिन कइहाँ अपन जौन है अच्छे से स्वागत सम्मान कर दिहो, अच्छा से अच्छा खाना रहे के चाहिए। बाकी जौन है कि एक हमरे जौन है, मतलब तुम्हारे समधी हैं, उनके खातिन एक चैन दई दिहो, लड़िका खातिन तो द्याबे करिहो, तो सब तुम्हारे दमादे का है भाई, बिटिया दमाद का। बाकी अपने समधिन खातिन जौन है कि एक ठे सोने का अंगूठी बनवाई दिहो, आ सोने के जौन है कि झुमकी दई दिहो। दादा, दादा, कुछ बहुते हाई फाई डिमांड नहीं ना। अरे, मने बिटिया दमाद का दई दिया सोने के झुमकी, सोने के बाला, झाला, चेन, अंगूठी, तो समधी समधिन का को दई पाई भगवान। मिनहा कर दई का ई रिश्ता कइहाँ। लेकिन बड़े मुश्किल में तो ई रिश्ता मिला हवे। का कही, कुछ समझे में नहीं आवत है। बिटिया का बाप बम्बई से बोला है कि चाहे जैबित का रिश्ता हुआ, चाहे जत्ता डिमांड हाई फाई मांगे, हाँ, हाँ कर दियो, मिनहा ना करियो। उम्र होन जात हमारी बिटिया का आखिर। का सोचा तू समधिनी, अपन ठीक ठाक है भाई, जौन बताएन है, बाकी अपने जौन मर्जी के अनुसार दे दिहा, मिनहा नहीं करी थे। अच्छा फिर चला जावा जाए, अपन जौन है कि अपन रिश्ता डेट वेट पक्की करके बतावा जाए फिर। अच्छा बिटिया, अब चली। जी सासू मम्मी। बिटिया, सब चीज ठीक ठाक है, रिश्ता तो पसंद है तोहका? अम्मा, सब चीज तो ठीक ठाक है, लेकिन कुछ लेनी देनी में डिमांड ज्यादा नहीं कर रही बूढ़ा, हमका तो कुछ ठीक नहीं लागत है। अत्ता डिमांड थोड़े करे के चाहिए। अच्छा, नॉर्मली सामान आजकल जौन जको दे रहा वो तो चलता है। अब समधी समधिन का को जौन है चैन अंगूठी बनवावत है, सोने का झुमका झुमकी बनवावत है, ई बुढ़िया ज्यादा ही कुछ नहीं चालाक लागी रही। अरे नहीं बच्चा, ई भी तो ना बोलो, तुम्हारे बाप बम्बई कमात हैं, बोले हैं कि अब की जौन रिश्ता आवे, हाँ कर दियो, लेनी देनी के चक्कर में पछारियो ना। आखिर बिटिया तुम्हारी 20-22 साल उम्र होई गई है, अब चार मनई गाँव का टोला मोहल्ला अब कहाँ ही लागत, अब ठीक नहीं लागत, ठीक है। और लेनी देनी के चक्कर में यहाँ रिश्ता का कैंसिल नहीं करे के हमका, अब हाँ ही करे के है, अपन निपटावत जाई। बच्ची होरी तुमहू पंचन का, तुम्हार छोटकी बहिन ही है भाई, वहू का निपटारा द्वारा करे का है। बाकी हमार बिटिया चली जाई काल का ससुरे तो कसा का रहबे अपनी बिटिया बगैर। बहुत याद आई हमका अपनी बिटिया के। पूरा घर दुआरा भीतरे से बाहरा सब संभारे रही, खेती से पाती, घास फूट लऊ सब कुछ करब। महतारी का अबे तक का एक काम नहीं हाथे छुए दीस, जब से तैयार होई गए पढ़ी लिख के। अब चली जइहे काल से ससुरे तो का करबे, कई के सहारे जीबे। अरे अम्मा, छोटकी बहिन तो है, कई के सहारे का जीहो, वह काल का तैयारे होई जाई, रोटी दाना का तुमका कौनो दुख तकलीफ थोड़े होई, रोआना नहीं फिर हमहू रोआवे लगबे। नहीं बिटिया, तुमका रोआवे की जरूरत नहीं, ठीक है ना? अरे वाह, सब चीज तो दिहिन सुपनखा बहिनी तुम्हरे बेटवा कइहाँ। हैं? फ्रिज मिली, वॉशिंग मशीन मिली, पूरा ट्रक बाहर एक लदा खड़ा, सिलाई मशीन मिली, सब तरह का मशीन मिली। भाई, अब तक कौनो कमी नहीं, तुम्हारा घर भरिगा। अउ का, भौजी तो फ्रिज में है खड़बड़ खड़बड़ कपड़ा धोई, अउ वॉशिंग मशीन में है पानी पी। ए दतुला, बोला ना आवा करे त ना बोला करो, ठीक है? वॉशिंग मशीन में कपड़ा धोए जात है, फ्रिज वाला पानी पिया जात है, तुम उल्टा बोली रही हो। ओ अच्छा, अच्छा भैया, हम जानी कि फ्रिज में कपड़ा धोए जात है, वॉशिंग मशीन में पानी पिया जात है। ला भाई, हमारी पतवाह आई गए, परछन वरछन करवाई दिया। अरे गौती नहीं दतुली के खाली लड्डू बतासा लिए खातिर आई है। हो देखा फूलों से कार सजी, भौजी मोरी द्वार। चला, होइगा दतुला तुम्हारा गाना। चला, वा पतोहिया भीतरे आ, अपने बैठा, आराम करत जाओ। चीज सामान वामान सब हम फिर धरवाई उठवाई। हरे राम रे राम, सबेर तो होइगा। लइ लिया प्रभु नाम, सबेरे उठी। देखी त भला, पतोहिया कहिया जगाई जाए। नइकी दुलहिन, ओ पतोहिया, पतोहिया रे! बतावा भला, अरे सबेरे सबेरे नहाए धोए पूजा पाठ कइके आपन जौन है कि रसोइया मइहाँ आपन जुटि जाए के चाही। आय, तौ अबे बताबी ना, जगाए उठबे ना करी। इका होश ख्याल नहीं कि हम ससुरे मा आइ गएन, वहाँ नैहरे वाली आदत परी है। जाए तो इका हम बताई त जाए, अब आदत सुधारे के परी, नैहर थोड़ा है, ससुरारी आए। बतावा भला, सबेर होइगा भिनसार, अबे तक का सो रही नानी परी। बताओ भला का फायदा हमें ससुरे मइहाँ तनी सामान दिहे। हमार पापा जौन है कि वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी हर गिरस्ती दिहिन, और गैस चूल्हा दिहिन, लेकिन तब गैस चूल्हा निखारा नहीं गवा, चूल्हे बारे का परा हमका। जाना हमरी अम्मा का फोन आवत है। हेलो। हाँ बिटिया, का हाल चाल है? उठी गयू? जल्दी उठी कि नहीं? हे अम्मा, तुम्हार अतने अच्छे दिन, तुम्हार संस्कार है, काहे न जल्दी उठबे? जल्दी उठ के तैयार होई के नहाए धोए भएन, अबे तो हमरे घर में कहू उठबो नहीं भवा, मई सास होरी नहाए धोए के खीर बनाए रहन। अच्छा अच्छा, बस यह पूछे के रहा बिटिया, थोड़ा समझदारी से रहे, थोड़ा जल्दी रोज उठ जावा करे, ठीक है? और थोड़ा संझा काम निपटाए लीन करे, शिकायत का मौका ना दिहो। हाँ ठीक है। अरे अम्मा, तुम टेंशन न लियो, काहे शिकायत का मौका द्याबे? अच्छे से जल्दी उठ गए ना, जल्दी जौन है काम धंधा करके अपन चूल्हो बार दीना, टेंशन न लियो। बस बिटिया बस, महतारी का फर्ज हुआ सिखाओ। बस बिटिया, याद आवत रही, हम कहन देखी भला बिटिया ना उठी गए हुए, फोन करके उठाए दई। बतावा भला, बियाह करके आई नहीं कि आजा इनकी महतारी फोन टेटियाए दिहिनी, बिना बिटिया से बात करे रहाइस नहीं होई रही। यहाँ संस्कार दिहिन समधिनिया, यहाँ संस्कार समधिनी के हैं, वैसे तो बड़ी संस्कारवान सबके सब बनत ही। हैं? बिटिया आई नहीं ससुरे में कि दखल अंदाजी करब शुरू कर दिहिनी। नई ब्याहता बिटिया है, ओका का जौन है दखल अंदाजी करे कौन जरूरत ही? पतोहिया रे! का भवा सासू मम्मी, का भवा, सब ठीक तो है? का ठीक है? यह संस्कार दिहिन तुम्हारी अम्मा, हैं? यह तमीज है, यह संस्कार है तुम्हारी महतारी के कि बिटिया पहुंची नहीं ससुरे में कि वही के हाल चाल लियब शुरू कर दिया, हैं? उनका पता नहीं ना, नई नौधी बिटिया है, जौन है कि बिटिया के जीवन में यहाँ का चल रहा, का नहीं चल रहा, ताका झांकी करब शुरू कर दिहिनी, हैं? जतनी जौनी होती नहीं है बीत की तुम्हारी महतारिन की तनकी सब जनी, वही से बिटिया जौन है बिगड़ी जाती है, महतारिन बिटिया बिगाड़त है। नाही, ऐसी कौनो बात नहीं सासू मम्मी, बस ई जौन है कि हमारी जौन है अम्मा फोन करिन ना है कि जल्दी तई उठी जाओ, काहे कि नैहरे में यहाँ थोड़ा लापरवाही तो करिन देत रहन, लेकिन हम उठी गए ना, सबेरे नहाएन धोएन, तैयार भएन, खीर चढ़ाए दिन सासू अम्मा। जौन है कि कौनो अउ कुछ पूछबे नहीं भई हमरी अम्मा, अउ कुछ नहीं पूछिनी। बस हमका पता है, सबेरे सबेरे फोन कर दियो और रोज राव रंग लियो, बिटिया के ससुरे के का बनाए रहे, का खाए रहे। खबरदार आज के बाद अगर फोन करियो तो फालतू में यहाँ हम सुनी ना। चाहे हमरे घरे रूख बने, चाहे सुख बने, आज के बाद बतावे के जरूरत नहीं का होई रहा, का नहीं होई रहा। ताका झांकी तुम्हारी महतारी के ना हमरे घरे करे कोनो जरूरत नहीं। खीर बनाए रही तो बनाए लियो, हमारी कुछ सखिया सहेलरी आए रही, और नेग चारा पन दिया है और खीर खवाई दियो। बाप रे बाप, खाली हमारी अम्मा से बात करे में यहाँ इतना गुस्सा है। बताओ, इनकी डिमांड पर पूरी बियाह का जतनी गिरस्ती, जतनी सामान कहिनी, सब दीन गवा। एक ऐसी चीज नहीं कि ना दीन गवा हुआ। अब इनके बिना कहे सबेरन उठ के चूल्हा बार दीना, सब कुछ। खाली एक महतारी का कॉल आए गवा, वही में यहाँ गुस्सा आए गई सासू मम्मी। अब अपनी मर्जी से का हम बात अब नहीं कर सकी अपनी महतारी से? बियाह होइगा तो का भवा? कुछ दिन बाद। आज जैसे जलेबी खाए का मन करत, आज संजय के फोन कराई दे बेटौना, जलेबी ले आओ, वैसी ड्यूटी पर से आवे तो। सासू अम्मा, कुछ पूछे के रहा। हाँ, बता ना पतोहिया, का पूछे का? सासू अम्मा, कही तरहन कि जौन है कि जब से अम्मा बियाह भवा, जब से जौन है कि अरे का सासू अम्मा, सासू अम्मा, जौन है लगाए, जो बात हुआ सब बोलो। कही तरहन कि जब से अम्मा बियाह भवा, वॉशिंग मशीन जौन है कि कपड़ा धोए वाली मशीन जौन हमें पापा देहनी, उका निखारे नहीं, तालम बंद करे, निखार देतू तो हम कपड़ा धो ले आवा करित घर भरेन के। आखिर का फायदा जब दीन तो कि उका यूज करी जाए ना। हमरे घर के मालिक बने चली है तू, का करबे तोरी सामान के, का ना करबे, उ अब हमरे घरे आई गए, समझ गई? अब तोर सामान ना, ना तोर बाप का आए, उ तो दहेज में मिली मने अब हमारी होई गई। अब सोचबा ना करे वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर सब निखारे के, समझ गई? वो जस पाए के धरी है भीतरे, ताला बंद, बस धरी रहे दे चुप्पे चाप। अपनी बिटिया का, जब हाँ बिटिया अपन तैयार हो जाए बियाह लाग के, तो वही के बिटिया का बियाह में वह सामान दे दीन जाई, समझ गई है? उ जे करे आई बड़ी सामान। लेकिन सासू अम्मा, वो तो चुप! अम्मा का कह रही, तुमका समझ में नहीं आए रहा? लेकिन उ तो हमें बियाहे के दिया तो अत्ता तो हम हक है कि अपने बियाह के सामान यूज कर लई। लेकिन वेकिन कुछ नहीं, हमरे घर मा जौन हमार अम्मा कहत वह बात, समझ गए? हेलो। दामाद बाबू, सब हाल चाल तो घर मा ठीक है ना? बिटिया हमार कई रोज से फोन नहीं करी सी। हाँ, हाँ, ई तो पासे में यहाँ खड़ी सासू अम्मा, लियो बात कर लियो, बात कर लियो, तुम्हारी अम्मा का फोन। हेलो, हाँ नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, नमस्ते। सब हाल चाल ठीक है? कई दिन से फोन नहीं करे बिटिया। अब का बताई अम्मा, कहिया महतारी का अपने के हियाँ सबको फोन करे में हियाँ करास करत है, महतारी के लगे फोन लगाई दिया तो सबके मुँह बन जात है। हेलो, हेलो बिटिया। दादा, दादा, का कही हम? हाँ अम्मा, वो का है ना, काम धंधा ज्यादा रहा है, कपड़ा लत्ता ज्यादा धोवे के रही, और घर में काम लीपे पोते के रहा, तो एही खातिर ज्यादा बात नहीं हो पाई। चाउर उर बनावे के रहा, पिसना बनवाए न, तो एही खातिर वह व्यस्त रहे। अच्छा, अच्छा बिटिया, ठीक, हमका कुछ जाने के जरूरत नहीं बच्चा हो। वो कही तरह जौन पिछले महीने मायके आई रहा ना बिटिया, तो सोने के जौनी झुमकी रही है, भूल गई रहा हियाँ धरी, तो लई जावा बिटिया, जरूरी हुए तो तुम्हें पापा से पहुँचवाए दई। नहीं अम्मा, पहुँचवाओ ना, हम धरी आए ना, हम कहन कि फिर कहीं उबे उबे पहिर ले आबे, पहिर के हम आवे झुमकिन से जू भी गवा रहा, तो हम धरी आए ना, जैसे ई घर जैसे वो घर। अब 1 घंटा तक का अपनी महतारी से बतलाई परपंच करी, घर के एक एक बात बतावे के आदत ही के। अच्छा बिटिया, ठीक है, कौनो जरूरी काम है, काम कर लियो, कौनो विशेष जरूरी काम नहीं रहा बच्ची, बस ऐसे फोन करे ना कि कई रोज से बातचीत नहीं भई। और सासू अम्मा, अम्मा ठीक है तुम्हारी? हाँ अम्मा, सबको ठीक है। अच्छा फोन धरी था। हाँ ले फोन, बात होई गए। का भूल गई अपने नैहरे में, बताओ जरा। वो कुछ नहीं, वो झुमकी आई धरिया ना गए ना, तो अपने बक्सा में ही, एक बक्सा हमार हुआ है ना, तो हम कहन हमार पहिने पहिने जो भी करा है तो धरिया ना, हम कहन जब औरी दई आउबे तो फिर पहिर ले आबे। वाह, ससुरिया के सामान नैहरे में जाए लागी अब। यह संस्कार है तुम्हारे महतारी बाप का, यह संस्कार दिहिनी तुमका? सासू अम्मा, इमा संस्कार के कौन बात है, जैसे ई घर जैसे वो घर। साल भरी हुई चाहती बियाहे के। अरे अब तो हमका दादी बनाई दियो। जौनी मेहरियन के तुम्हारे साथे सब बियाह भए, सबन के एक एक लड़िका होई गए, एक लड़िकन की महतारी होई गई। आ तुम पंचे पता नहीं का सोचत समझत जात हो। अब तो कम से कम नानी दादी बनाई दियो। यही कहिया समझाई दियो अम्मा, जब जब ऐसे कही थे कि अब महतारी बाप हमका पंचन का बन जाए के चाहिए। जान तो का कहा था अम्मा कि अब एक दूसरे के हम पंचे अच्छी तरीके समझ बूझ लई। अब एका समझे बूझे का यहाँ कुछ रह गवा? हमारे अलावा औरो कहूँ ये शादी करवा रहा का? अरे नाही जी, कैसे बात करत है तुम? बियाहे बाद का समझ बूझ लीन जाए, बियाह हो जाए तो समझ बूझ लीन जाए। जौन ससुरे वाले कहा थी वत्ते बात है। अब तुम्हारे मर्जी से वही है लड़का बच्चा, जौन हम कहबे जौन ही घर में चली। कौनो लव मैरिज थोड़े है, अरेंज मैरिज है, अरेंज मैरिज। सासू अम्मा, हमार वह कहे के मतलब नहीं रहा। चाहे जौन तुम्हारा जौन कहे के मतलब रहा हुआ, तुम्हारा मतलब कौन नहीं जाना चाहत। अब हमका दादी फटाफट बनाई दियो, कहे का मौका ना दियो टोला मोहल्ला वालन का। सबकी मेहरियन की तुम्हारी जत्ती बराबर इनके शादी भई, सब बनी गई, सब महतारी बन चुकी। सुन ली है? ठीक है सासू अम्मा, जाई कपड़ा धोए ले जाए। जब तक कुछ कहा ना, पल्ले नहीं परत दिमाग में। अब बताओ तब भला, वॉशिंग मशीन धरी है, हमारे बियाहे के वही का दिया है नंदा रानी का, आ हम हाथे से कपड़ा धोई। मनई सासू अम्मा जतनी होती है, जतना मनसेधू होती। बियाहे का पहिले तो बहुत नीकी नीकी चुपड़ी चुपड़ी बातें करत, और जैसन बियाह होई जात है, दिखाई देत है अपन रंग। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखर गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। हे भौजी, हे। का बच्ची नंदा रानी? हे भौजी, जौन काल हमका ड्रेस पहिन के जाए करा स्कूल है, हैं? हमार सफेद सफेद सलवार रही, उमा जौन है कि रंग कैसे लाग गवा सब। अब हम बताओ का पहिर के जाइए? सब कपड़न में मिला के धोए डारियो। नहीं बहिनी, ध्यान से तो धोए न है। अब का जानी कैसा का रंग लाग गवा। अबहिन जाई तो हम अम्मा से बताई जाए। ए बिटी, ए सुनो तो, ऐसे सुनो तो। का है बताई हम? हे बिटी हे, सलवार ले आओ, ई ठीक ना, अबहिन हम छोड़ाए दे 2 मिनट में, ला। अबहिन 2 मिनट में छोड़ाए के, वॉशिंग मशीन हमार जौन बियाह का मिली, वही में यहाँ जौन है सुखाए वाला रहा, तो वही में सुखाई लिया जाए। वॉशिंग मशीन हमारी अम्मा हमारे बियाह में दिए खातिर धारे, समझ गए? वॉशिंग मशीन में सुखावे चली है। अबहिन हम अम्मा से बताई जाए, भैया से बताई जाए। बतावा भला, मशीन हमार मिली, हम सुखाई नहीं सकी तो बतावा। अब का जानी सासू अम्मा कहूँ आई ना जाए, 70 बात सुनावे। उनका तो जहाँ एक टॉपिक मिल जाए, जहाँ शुरू कर देती, समझतिउ नहीं ना। अबहिन 2 मिनट में यहाँ सलवार हम धोई के बढ़िया अच्छे से फैला के वही में सुखाए दे, जौन है मशीने में यहाँ, लेकिन अब जौन है कि सील पाई के धरी। का रे पतोहिया, तोर दिमाग काम नहीं करत है, हैं? काहे दिमाग जौन है अंते लगाए रहत है? काहे वही के सलवार में ये दाग धब्बा पड़ गया है? हे सासू अम्मा, सासू अम्मा हो, हमका माफ कर दिया, जानबूझ के नहीं करा, कहूँ लाग गवा होई कपड़न में यहाँ साथे रंग। आज के बाद हम देखी ना नानी कि हमरे बिटियन के कपड़न में दाग धब्बा एक्को रहे। भौजाई बानी, हाँ, पूरा भौजाई के फर्ज निभाओ। यही संस्कार दिहिन तुम्हरे बाप महतारी, आए? चल बिटिया चल, मार्केट चल, दूसर कपड़ा लइके आ। तोहिका अबहिन टेलर से इहे लग्गे नवा सलवार सिवाई थे, चल, चाहे हमका पैसा दुगुना दिए का पड़े। हाँ, हमरी प्यारी दुलारी अम्मा। कुछ दिन बाद। आ ले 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 ले, हमार रानी बिटिया, हमार रानी बिटिया आए भाई। देख लियो जी, सासू अम्मा ख्वाहिश पूरा होई गई। भगवान दिहिन त दुई दुई जड़वा बिटिया हमरे जोड़वा दई दिहिन छप्पर फाड़ के। हम तो कही थे भगवान निकी तरह हमरी बिटिया जियाई दिए। अब बस ए जी, हमार एक सलाह मानो तो। हाँ हाँ, बताओ ना। हम का कही थे, हमार दुई दुई ठे बिटिया भगवान दिहिन जुड़वा, यही अपन से पाल लीन जाए, आराम से से पाल जइहें तो अपन जौन है अच्छे से पढ़ावा लिखावा जाए। अब दूसर ना करा जाए लड़िका भाई, दुई दुई बिटिया दे दीन, हम दुई हमारे दुई बहुत हैं। एकदम हमरे मन के बात तुम तो कहे हो, काहे से कि दुई लड़िका बहुत रहत है। आजकल के खर्चा कत्ता लंबा हुआ तो महंगाई कत्ती लंबी है, हम दुई हमारे दुई। हमरी भी यही सलाह रही कि बस दुई लड़िका हुए, दुई से ज्यादा तीसर ना हुए, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा, अच्छे से पढ़ाउब लिखाउब, अच्छे से नौकरी चाकरी करउब, अच्छे अच्छे घरन में बियाह करब। आज हमार सोच तुम्हार सोच एकदम से मिली है। सोच मिली कि नानी, अब ना ना होई, बिटियन से जिंदगी चली? ये बिटिहनिन से घर अपन उजियार होई? मानित कि भगवान दुई दी बिटिया दीन तुम्हरे छप्पर फाड़ के, खैर हमार घर भर दीन, लक्ष्मी आई है घर में, अच्छी बात है, लेकिन बिटियन से घर चले, हैं? एक लड़िका तो अउ पैदा करे के पड़ी, बेटवा ना होई फिर बिटिया होई जाए, फिर पैदा करे के पड़ी, चाहे चार होए चाहे पाँच होए, जब तक बेटवा नहीं होई जात, कान खोल के सुन लिया तुम दुई जने, जब तक लड़िका ना होई जाए, जब तक पैदा करत रही। हमका बेटवा चाही, मने बेटवा चाही, बिटियन में ना काम चली। हाँ बड़े, बिटिया पैदा करके घर चलावे चले हैं सब। हे जी, सुन लिया एक बात, अब नहीं तुम्हरे बोल फूट। अबे तक का तो बड़ा डिसीजन, बड़ा डिसीजन करत रहे कि हम दुई हमारे दुई। महतरियों के आगे तुम्हार बोल नहीं फूटत, कब्बो नहीं फूट। जब से हमार बियाह भवा, जब से वही महतारी चाहे गलत कहे तब्बो हाँ, सही कहे तब्बो हाँ। एक बात कान खोल के सुन लियो, अबे तक का जब से हमार बियाह भवा, तुम्हरे महतारी कहे पहिया हम चले ना, अपने आप का बदले ना, अपनी अम्मा से बात तक का नहीं करी थे। जब हमारी अम्मा आज तक का कुछ एक लफ्ज हमारे ससुरे के बारे में नहीं पूछत कि का बनाई रहे बिटिया, का खाई रही, का होई रहा घर में, लेकिन फिर भी हमारी महतारी तुम पंचे गलत ठहराए हो कि जौन है तुम्हरी अम्मा गलत ठहराइन कि महतारी जौन है बिटियन का बिगाड़ी दिया, लेकिन ऐसा कुछ नहीं ना। तुम्हारा पंचन के ना सोच बहुत गलत है। दूसरी बात यह है कि अबे तक का तुम्हारा पंचन का फैसला हम मानत हन, मानत हन, लेकिन यह हमार अपन डिसीजन है। लड़िका बच्चा पैदा करबे तो हम अपने फैसला से, कहू के फैसला से ना पैदा करबे कि लाइन लगावत रहबे। मेहरिया आइन कौनो फैक्ट्री ना आइन तो फैक्ट्री से लड़िका बच्चा पैदा हुआ निखरत। बात तो तुम सही कहा, तो चाहित तो हमहू नहीं ना, चाहित कि हम दुई हमारे दुई, काहे से भैया ड्यूटी करी तो 12,000 के नौकरी, दुई दुई बिटियन का पढ़ाई लिखाई लई जाए, यह बहुत बड़ी बात है। बियाह शादी अच्छे घरन में कर दई, लेकिन हमरी महतारी के को समझावे? बस यह सुनत सुनत, यह सुनत सुनत तो तुम्हरी महतारियो बिगड़ी है। अरे कुछ फैसला ऐसे हुआ थे ना कि छोड़ दिए के चाहिए बियाहे बाद ही। बेटवा पतोहवा कहिया उनके जिंदगी में यहाँ निजी फैसलन में यहाँ दखल अंदाजी ना करे के चाहिए। या दूसरे के तो बतौती हमें सासू अम्मा कि तुम्हरे महतारी बाप कौन संस्कार दीन, कौन सहूर सिखाइनी। अब यह संस्कार आई उनके। बतावा भला, ये आज हमरे संस्कारन पर सवाल उठाए रही। बात तो तुम सही कहा तू, लेकिन का करी, को समझावे हमरी महतारी कहिया। उनके सोच ना वह पिछले जमानन का चली आए रही कि बिटिया से घर में घर नहीं चलत। आजकल के देश की बेटी न इत्ता होनहार निकलती कि बेटवन के जरूरत नहीं, बेटी खुद एक बेटा बन के दिखाई देती है, लेकिन को समझावे? लेकिन बहुत है, हम उनका फैसला अब ना मानब। उनका फैसला मानत मानत ना पूरा हम अपने आप का बदल चुके हैं। लेकिन अब लड़िका बच्चा पैदा करे वाली जहाँ बात आई, जहाँ हम आपन डिसीजन लियाबे और तुम्हार डिसीजन रही। अरे वही तो महतारी आई, उनका खुद सोचे के चाहिए। दूसरे के संस्कारवान संस्कारवान करा करती, यह संस्कार, यह तुम्हारी महतारी के संस्कार है। अपने आप का नहीं देखती हैं। बताओ भला, जब से हमार बियाह भवा, कब्बो हम तुम खुश रहेन है? इनहिन के फैसला में जियत गएन। और तुमहू वही महतारिन के फैसला में जियो, आपन फैसला में तुम कबो नहीं जियो। बस जिंदगी खाली जैसे तैसे गुजारी ना तक का, बाकी कह दो वह प्यार हमें तुम्हें बीच में है तो कुछ नहीं ना, बस पति पत्नी वाला खाली रिश्ता निभा रहे ना। बात तो एकदम तुम ठीक कहे हो, हम खुद अपनी महतारी से परेशान हैं। उनके सामने हम कुछ बोल नहीं पाइत, कुछ बोल नहीं पाइत, लेकिन उनका हर फैसला हमका मंजूर नहीं रहत। जब से हमार तुहार बियाह भवा, महतारिन के हाँ मा हाँ, हाँ मा हाँ मिलावा करित कि घर मा शांति बनी रहे, घर मा शांति बनी रहे, सास पतवाहन मा न लड़ाई होए, महतारी बेटवन मा न जौन है कि फूटन परे, लेकिन उनके हाँ मा हाँ मिलावत मिलावत आज हम खुद गलत होइ गएन। एतना, एतना गलत, एतना अन्याय तुम्हरे साथे करि बैठेन। तुम्हरी महतारी कइहाँ तुमसे अलग कर दीना, बात नहीं करे दीना, फोन पर रिचार्ज नहीं करवाएन, लेकिन सब गलत फैसला रहा हमार। आजकल बियाह हुआ तो भला ऐसा कैसे होइ सकत कि बेटी और महतारी के रिश्ता को छोड़वाए सकत है? अब हमरे गलती का एहसास होइगा। बताओ, हमार बेटवा हमसे खुस्सै नहीं, हमका माफी मांगि लिए के चाही। तो वह तो कहित जी, आज तक का बताओ, तुम अपनी महतारी के फैसलन से नहीं खुश, हम नहीं खुश है ना। बताओ, हमें निजी जिंदगी में यहाँ कहती कि अत्ते लड़िका नहीं, लड़िका पैदा करो। अरे बिटिया बेटवन में कौन अंतर आजकल है, हैं? लेकिन अब बताओ, यह फैसला उनका माना जाए? कुछ ऐसा चीज होत है, बेटवा के शादी होइ जात तो छोड़ दिए के चाहिए, उनके फैसलन में अपने आप कइहाँ राजी कर लिए के चाहिए, सासन कइहाँ खुश रहे के चाहिए। अब निजी उनके जिंदगी में दखल अंदाजी करिहो तो फिर का होई? हम छोड़ा चाहिए ना तुमका, तो कब का छोड़ी चुके होइत। तुमका पता है, वॉशिंग मशीन ना यूज करे दीन हमें बियाहे में, ना तो फ्रिज यूज करे दीन, ना तो कूलर यूज करे दीन। पूरी हमरे घर गिरस्ती जतनी आई है सामान, सब नंदियउ कइहाँ दिया कइ दीन। हम तो बहिनो मान लीन, चलो कौनो बात नहीं, नंदियउ अपनी नहीं आई, समझो हमहू वही बहिन समान समझित, तब बहिनो नहीं बोला। लेकिन आज बताओ, आज कइ दिन कि हमरे मर्जी के हिसाब से लड़िका बच्चा होइहैं, जब तक लड़िका ना होई, जब तक लाइन लगाए रहो, ये तो कौनो बात नहीं भाई। हैं, हर निजी फैसला थोड़े ना उनके ऊपर हम डार दिया भाई। हे पतोहिया, हे बेटवा, हमका माफ कर दे, हमका माफ कर दे रे बेटवा, हमका माफ कर दे। हम बहुत गलत करेन तोहरे दोनों जनन के साथे। हे अम्मा, गलत नहीं, बहुत गलत करे। तुम्हरे कहे पहिया हमहू अपनी दुलहिन कइहाँ का का सुनाएन, का का कहेन, लेकिन बहुत गलत रहेन हम। हे सासू अम्मा, तुमका माफी मांगे कौनो जरूरत नहीं, तुमका अपनी गलती का एहसास होइ गया, यह बहुत बड़ी बात है। लेकिन ए सासू अम्मा, आज तक का तुम्हार फैसला मानत गएन, तुम्हार मर्जी के सिवा हम दूसर कुछ नहीं करेन, लेकिन आज हमका अपने हिसाब से जिए दियो, लड़िका बच्चा तो अपने हिसाब से हमका करे दियो कि भाई हमार फैसला रही है, इमा तुम्हार फैसला न मनबे हम पंचे, ये हमार निजी जिंदगी है। नाई पतोहिया, तो ठीक कहत, एकदम ठीक कहत पतोहिया रे, हमहिन गलत रहेन। बेटवा के बियाह होइ जाए के चाही तो थोड़ा महतारी का दूरी बनाए लिए के चाही, बेटवा पतोहन का थोड़ा अकेले मौका दिए के चाही और उनके निजी जीवन में यहाँ दखल अंदाजी ना करे के चाही। ई तो बात हमरी एकदम समझ में एकदम 100% आइ गए। सुन लिया बहिनी होरी, जतनी माताएं बहिनी हमें उमरन की सुन रही हुई, अगर बेटवा के बियाह होइ जात उनके निजी जिंदगी में ज्यादा दखल अंदाजी ना करे के चाही, नहीं तो परिवार घर बेटवा बहू सब जौन है कि टूटी जात है, अलग होइ जात है। या कहावत तो गलत बनाई गई कि महतारी के जौन है कि कहे से बिटिया ससुराल में बिगड़त है, लेकिन यह तो कहावत कहूँ तक का सही नहीं है कि सास के कहे पर अगर बेटवा हमेशा चली तबहिनो घर बिगड़त है। बाकी हमका अपनी गलती का एहसास होइगा। बहिनी होरी, या वीडियो कैसी लगी हुई कमेंट में अपन अपन राय जरूर दियो। चलो बहिनी, देर आए दुरुस्त आए, सासू अम्मा हमरी मान तो गई। बाकी आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, स्टोरी के माध्यम से यह बतावे कोशिश करी गई कि बियाहे के बाद ज्यादा महतारी कइहाँ बिटिया के प्रति लगाव न रखे के चाहिए, और बियाहे के बाद ज्यादा एक महतारी कइहाँ अपने बेटवा के प्रति इतना लगाव न रखे के चाहिए। ओके अकेले निजी जिंदगी में यहाँ जिए के लिए छोड़ी दिए के चाहिए, कुछ फैसला ओके अपने हाथ में लिए दिए के चाहिए, नहीं तो फिर घर बिगड़ जात है। तो बहिनी होरी, आपका यह स्टोरी कैसी लगी, प्लीज कमेंट करके बताएं। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लिए भाई, और लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट कर दिए। तब तक के लिए बहिनी भैया होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।